परे लागे तुम ढीले से। ढीले से लागे के बाहर दिखा। यार, पेट बहुत ज्यादा पिरात। यही तरह से कहीं तक न खाओ ज्यादा। कोई माने ना, खूब खवाए दी रे, पेट बहुत लागे। Oh no! फिर पेट पिराए लाग, फिर पेट पिराए लाग। ना, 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 ना। बेर बेर पैंट खोले के पड़ता है, और पैंट खोल के तेरा पीछे टांग ली, तेरे जतरा मन उतरा तो रख ली। हाँ, अब ठीक है। अब का करी? ठीक है, काने टांग ली। हाँ, हाथ में। अरे, कई मारे ली। तो घूम करे फिरी। लागत है 9 महीने सर कहाँ से आएगा? वो खुशहाली लाल। अरे दादा, पेट बहुत ज्यादा पिरात है। हाँ। हाँ, बहुत ज्यादा बर्दाश्त से बाहर हो चला जाता है। मैं पेट में का होइगा? संझा के मैं सरहा जबरदस्ती पकड़ लगी रहा है। खाना खूब खवा देने, पेट बहुत ज्यादा पिरात है। सरहा बहुत ज्यादा मुहात रहा है क्या मतलब? हाँ। अच्छा तो ठीक है, अभी मालूम नहीं था कि कुछ गड़बड़ है मामला। गड़बड़ का है? इतना खाना खा लिया है, पेट फूल तो गया। हंसी लागत है, पेट उमसा है। हाँ। अच्छा, एक बात है। हाँ। हम जाई थे एक दिन खेते गए हैं। हाँ। और इधर भाई वो निकले डॉक्टर घंटा घर। हाँ, डॉक्टर घंटा घर। हाँ, डॉक्टर घंटा घर निकलिए। हाँ। और उनसे दवाई ले लियो, पिए वाली ले लियो, खाए वाली हो। ठीक। बस ठीक है जी। ओ डॉक्टर साहब, ओ यहाँ तनी यहाँ आओ। डॉक्टर साहब, रुको, रुको, चढ़ा गया का? अरे पेट बहुत ज्यादा पिरात है, तनी दवा दे दो। आज देखी। 9 महीना के तो ना ही गवा है। अरे डॉक्टर साहब यार, पेट पिरात है यार, तुम बता दो 9 महीना के का होइगा? अरे लेके पेट पिरात है। तै का छुअत है? हैं? हम का छुआ हो? डॉक्टर तै हो कि हम हो? तो कंप्यूटर पे मुँह तो हो ना। कंप्यूटर हो? हाँ। उठ, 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 उठ। डॉक्टर साहब, जल्दी से बात करो। अरे शांत रहो, तब कुछ होई पइया, ज्यादा हल्ला ना मचाओ। खाए रहे हो? पनीर भात। पनीर भात? हाँ। तो दवा दिए दी थे? हाँ। ठीक है? हाँ। हमका लगा कि सही 9 महीना के लगभग तुमरो होई गवा। तो दवा लिखी हम, सुनी हम। आरेक्स, हार्पिक, नाइन, तेल, हींग। चल रे, माँ हार्पिक निकाल। पेट ना साफ हुआ है? हाँ। एका अभी पी लो, तुम्हारा पेट एकदम साफ हो जाए, फिर ऐसे एकदम। Oh no! ठीक है, एका पिए का तुमका आधी आधी। ठीक। सुबह शाम। अरे, का हो डॉक्टर साहब? ये है कड़वा तेल। हाँ। रात में मालिश करे का। ठीक। हाँ। ये तो हमने रखा है। वो रखा एक्सपायर होगा, ये फ्रेश लेके जाओ। अच्छा, ठीक। हाँ, ठीक है, दाम लाओ। दाम दी? हाँ। दाम कल लिहे आए तब। कल ही भाई? हाँ। चल भाई, झोला पकड़। अब बैठ, बताओ भाई, कंप्यूटर पीछे बैठा है, का कहाँ से लाके देबे? अब बताओ, उधार कह के, अच्छा चलो ठीक है, इनका तो दही दिया, आज आओ पेट साफ करे, जब कल बोतल जब चढ़ी तब तो पैसा देबे करिए, जाए साफ करें आज तक के। तो कल काम हुई है, हाँ। तो उधार है हुआ। क्या हुआ? इससे ज्यादा वो प्रेशर बना दिस, पहले तो आराम रहे, अब और ज्यादा प्रेशर बना दिस। अरे लागे तू ढीले। बस अब लागे। सारा आराम होत है। लागत। सरहज आज हम इतना खातिरदारी कई दीन है कि सर हम पूरा गांड भरे लाग। आयो रे माँ। सर जमीनियो बहुत थी, बहुत गंदी होइ गए है। कहाँ रखी? Oh, no, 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 no. तो अभी ना ऐसे बाबा। पहले से ज्यादा और प्रेशर बनावे लाग। ए, डॉक्टर कौन दवाई दीन ना? यदि रखा है दवाई दीन ना। कौन सी? ये यही वाला। इका पी डाले हो? इका कहीं ना पी लियो। हाँ। इका कहीं ना मालिश कर लियो, हाँ। रगड़ लियो। हाँ। इका कहीं ना कि पी लियो। इका पिए हो का? हाँ। अरे यार, ये बताओ। हाँ। ये शौचालय, लेटरिन साफ करे वाला, जहाँ आदमी लेटरिन करे जात है, हाँ। वहाँ इका साफ कीन जात है, लेटरिन। ये और तो ये जौन है, ये क्रीम है। क्रीम? मुँह मा लगावे वाला, चाहे अब तुम चुतरा में लगाई लियो। हाँ। हाँ, अब ये बताओ कि ये सब मरे वाला काम है? ये डॉक्टर है कि वो कौन डॉक्टर से लिहा दवाई? अरे जौन डॉक्टर का तुम बता। पैसा दे दियो का? पैसा वैसा नहीं दिए रे। डंडा इकट्ठा कर लियो। ठीक। डंडा इकट्ठा कर लियो, ओका इतने मार मारो, कह दो कि मारा रखे, तुमका दवाई दिए हो। मिल गए तुमके गाड़ी वाली से छोड़ ले। हाँ, हम जाके, हाँ। तुम लहसुन के तेल पी लो। लहसुन के तेल? हाँ, लहसुन तेल पी लो, बस सही हो जाए। ठीक। गैस वैस सब खत्म। ठीक। हाँ। ऐसा बनावत है, हाँ। इतना चूतर जमीन में रख दिया कि जमीन ये पूरी गंदी हो। हाँ, टट्टी रख दिया हो, यही थे? ये तो यही थे रख दिया। गड़बड़ कर दो। सब, ये दो में लाग हमारी। तो पूरा गंदा। अरे यार, तुम्हारे सब चौपट कर दिए। हमारे आदमी गंदगी के तो, अच्छा, अच्छा, शीशा लेवल के तो कहाँ आगे हो इधर? आगे? हाँ। आगे तो यही थे। तो हमरे मेढ़िया पे हग दिया। हाँ, तुमने मेढ़िया ना, पूरे खेतवा में हग दिया। अरे, जो मारो सब मिटाई दियो यार। आदमी लगा के साफ कर भाई। रोजे हम आई जाई थे और तुम यहाँ साफ कर, ये जो मारो सब चौपट के दियो। तू ही तो डॉक्टर का बताए रहे। तो हम ये बतावा रहे, पैसा दियो नहीं तो ओका का करे? जाना तो कि कल पैसा ना उधारे, मूड खराब कर दी। जा पता कर क्या, हम ये खड़े हैं बाहर। जा। यही कंपाउंडरवा होए, उसका डॉक्टर हो तो हुआँ खड़ा है। ये दू ठो रहा दवाई। कहाँ तुम्हारा डॉक्टर? हैं? चलो उनसे मुलाकात करो। और का हाल है, पेटवा सही है? अरे जाओ मरते यार, और ज्यादा प्रेशर बढ़े लगा। ये दवाई दिए रहो कि पेट साफ करके शौचालय साफ करे वाला। इनका पेट साफ करे, इनका पेट लगता है कि 9 महीने का, तो इनका पेट बहुत कर्रा कर्रा रहते हैं, जैसे इनका पेट एकदम फ्रेश हो जाए। पैसा तो नहीं दीन है। पैसा नहीं दीन है, तुम्हारा दिमाग नहीं सही है। हे प्रभु! हे प्रभु! तुम्हारा दिमाग सही है, आदमी मारा रहे, खेती दियो, ये आदमी मारा रहे। हैं, शौचालय ये टट्टी साफ करे वाला है कि ये आदमी साफ करे वाला है? आदमी साफ। तुमका पैसा जरूरत है, दिखात नहीं है। दे और पैसा ले, और पैसा ले। हैं? दौड़ के दिखाई नहीं दियो गाँव में है। ना डिग्री, ना कुछ, वैसे चले आए गाँव में है, जो उन्हें दवाई करे चले आए हैं। अरे 10 साल से उनके लुड़कन हुआ हम रहे। दादा, दादा। ताकि लुड़कन खिया रहे हो तो उससे क्या मतलब है? तो इनका जहर तुम पिला दे हो। जहर ना पिला, हाँ। पेट साफ ये कर्रा कर्रा रहा है तो अबे कुछ पेट साफ करे वाला, तू लेटरिन साफ करे वाला होई ना। इधर आओ। देख, देख पेट की नरम होगा ना इनको। पेट साफ कर, वही साफ हो जाए। अभी के बोतल लगी है। अरे पेट साफ हो जाए, तुमसे दवाई ना होई। अभी के बोतल लगी है, बोतल लगी है। अब घेवड़ा लगवा ले। हाँ, पैसा वैसा कुछ ना मिली। पैसो ना देब, तू भाग जाओ, अब भाग जाओ, नहीं तो साहब घर में करके बदमाश चाहिए, चूतिया नहीं थे, हैं? मिल गई, मिल तो हम कहाँ बताए, रास्ता में दुकान मिल गई, वाह। मिल गया तो पेट वेट काट रहे हैं। अब हमें तो